का हो चाचा? का रे भैया? अरे चलबा ना नेवतवा में? भैया, ये भिंडी कूला बनवत ही, काउ नेवतवा चली, हमरे पास कपड़ा नाइन भाई। का बात करत है, कपड़ा ही नहीं आते हो रे? नहीं यार। चला मर्दे, कपड़ा हम देई। चला, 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 ठीक बा। कपड़ा हम देई, जाओ, चला जाए, लेट होत बा नेवतवा में ना। चला ठीक भैया, कपड़ा देबा तो चलबे करब भैया हो। आवा। चाचा। हाँ। ला है कपड़ा ला और ये जूता। अब तैयार हो फटाक से। अच्छा। लेट होत बा राजू, जल्दी चला। पुड़िया खाई चले के बा ना? पहने, पहने फटाक। हाँ, बस, बस, तुरंत पहने तही। चला हम काका, आज बड़ी व्यवस्था बहुत बढ़िया बा। हाँ काका, आज बड़ा नीक लागत है। हाँ भाई, पूड़ी खाई जात है। अच्छा, बहुत स्मार्ट दिखात है। राजू काका, कपड़ा ना आ गया, हम ले गए। हाँ, इनके कपड़ा ही नहीं आ गया। चला काका। चला, पूड़ी खाई चलत है। हाँ भाई, पूड़ी खाई चलत है। अच्छा जी, राजू जल्दी चला, इतना बढ़िया व्यवस्था अब खत्म हो गया है। काका, कहाँ जात है? पूड़ी खाई जाते भैया। बहुत राजू, कपड़वा तोहार जमात है यार। राजू काका, कपड़ा ही नहीं आ गया है। दे दे, तैयार हो गया। चला, हम पूड़ी खाई चलते हैं। चला, आओ, चली। कहो काका, सुने में आए बा ना? हाँ। और छेना ओना के भारी बढ़िया व्यवस्था बा। अच्छा? मजा खूब आए। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। का काका, पूड़ी खाए चलता है? हाँ भैया, पूड़ी खाए चलता ही। चलता है राजू, लेकिन तोहार कुर्तवा एकदम खूब जमत बा। ई गमछुआ एकदम चार चांद लगाए दिहे काका। राजू काका, कपड़ा यहाँ रहा हो तो हम दे दे। ई साला जवन बा, जे मिले तीन काम कपड़ा हमार, हमार है। इने सारे कपड़ा पकड़ा, सारा उ जवन बा, सब ये कहा था हमार कोटवा, हमार कपड़वा है। ले सारे पूरी खाए ना जाब हम।